मम्मी, हवा देखा, एक भिखारी ओलरब, चला ओकर कुछ मदद कइ देत जाई। बिटिया, ऐसे भिखारी बहुत ओलरा रहत हैं, केकर केकर मदद करबू तू? मम्मी, जेतना भिखारी देखात हैं, सबके मदद कइ देक चाही। देखा बिटिया, मदद उदद केहे से ना कुछ होत नाई। मम्मी, हमें स्कूल में सर जी पढ़ावत हैं ना, गरीब उरीब रहइ ना, उनकर मदद करे के चाही हमेशा, और भगवान ना ऊपर वाले देखत रहत हैं। बिटिया, ऐसे बना भिखारी हाथ गएन हैं, इनका सब पैसा कौड़ी दिहे ना कौनो फायदा नाई है, ऐसे कमाए खाए सकत हैं। मम्मी, तू वही भिखारी के मदद करा चाही ना, लेकिन हम ओकर मदद करबई। चला। हे भैया, उठा। का हुआ है? के हियाँ ओलरा बाटा? और कहाँ ओलरी? हमरे घर दुआर बटबे नाहीं करा, यहीं लेटा ही। तोहका देख कैसन लागत है, कइयो दिन से तू खाना नाहीं खाए है। हाँ बहिनी, हमें 3-4 दिन हुई खाना खाए। ला पैसा, जा खाना वाना खाई लीहे। ठीक है। चला। कहो बहिनी, केस हमरे नलकवा के लगाई बैठी हो? बहिनी, हम बहुत परेशान अही, कुछ मदद चाहत रहा हमें। बताओ बहिनी, कैसी मदद हम तोहार करी? बहिनी, हमें 50,000 रुपये चाहत रहा, हमें दे दे तू, कुछ दिन में तहार हम लौटेर देबे। देखा बहिनी, हम इतना पैसा तोहका दे न पाउब, हमार पैसा दहु इतना लौटाउ पाओ दहु नाई। काहे न होई पाए बहिनी, जब हमरे पास होई जाए ना, तहार तुरंत हम लौटाई देबे। मम्मी, जब इतना कहत हैं तब पैसो दे देना, लौटाई देही। देखा बिटिया, तोहका कुछ पता नाई ने, अगर इनका इतना पैसा दे देब ना, अगर हमार पैसा न लौटे पाई तब का करब हम? मम्मी, न लौटाई पाई तब का भा, इनकर जौन काम रुका बाटे उ तो होई जाए। तू बहिनी हमका दई दे, हम तहार पैसा ना चाहे जैसे लौटाई देबे। मम्मी, चला इनका पैसा दई दे। ठीक है, चला फिर। ला बहिनी, पैसवा 50,000 बाटे, हमार लौटाई देहु। ठीक है, जात ही। हाँ, जा। तोहार इतना बिजनेस में घाटा होई के बाटे, अब काउ करबा तू? काउ करी, कुछ समझ में आवत नाई बाटे हमरे। दूसर बिजनेस चालू कइल त। दूसर बिजनेस करे खातिर ना पैसा चाही, पैसा कहाँ बाटे है? जितना हमरे लगे पैसा रहा, उ कुल पैसा तोहका दे दिहे। केहू से मांगे के बादउ अब ना मिले पैसा, मिल जाए कि हम नया बिजनेस चालू कर लेई। केसे मांगी, हमरो नाई समझ में आवत बा कुछ। अब भगवान भरोसा बाटे, ये देखा का होत है। ठीक है, तू बैठे रह, हम तोहका खातिर पानी ले आवत हई। ला बहिनी, आपन पैसवा जौन तू देहे रहू, तू 50,000 देहे रहू, हम 1 लाख देत ही।